राम सीताराम राधे श्याम, राधे श्याम, सीताराम, सीताराम, सीताराम। का हो भैया? भैया, आनंद रहा। अरे, यहाँ घरे केउ आए नहीं, मैं नहीं जानता हूँ यहाँ पे कौन है, कैसे दुआरे चले आए हो यहाँ पे? भैया, तुहीं यहाँ परदेसवा में रहा था का? हाँ, मैं ही हूँ, परदेस में रहता हूँ। हाँ, बड़ा अच्छा संस्कार है तो है भैया, परदेस। शहर में रहता हूँ ना, संस्कार तो अच्छा रहेगा। हाँ, हाँ, परदेस जाए के संस्कार बढ़िया बनाए ले। हाँ, का देखत ही। कहाँ हैं तोरे भैया? भैया से क्या काम, अभी घर पे हम हैं, हमको बताओ। जब तोहरे संस्कार रहिन नाय गा, बातचीत करे के ढंगे नाय रहि गया है कि ऊपरे ही तोहरे दुआरे ठाड़ हा और हमसे तू जवाब सवाल करत हा। जाके अपने भैया के बुलाए के लेके आवा। परदेस चला गए रहे कमाए। सारे आजकल के लड़के जौन है, चार दिन सारे परदेस चला जइहें, आए के जौन है हियाँ अंग्रेजी भूके लगिहें। 2 रुपया जहाँ खतम भा, तहाँ उहे गाँव नजर आवत है। पालागी पंडित जी, का आवाज बरबराट आवत है? आनंद रहा। अरे का ये लड़के जौन है आजकल सनातन धर्म का डुबोए देत हैं। बतावा, हम जजमान, हम आएन तो कहत हैं कि यहाँ कोई है नहीं, जाओ। बतावा इनके बड़े भाई, तुहिन कौन बड़ा काम हा? गोड़ धरा जात है नीचे, तू आए गांठी धरत हा। तो नहीं रामजस के लड़का है ना? हाँ, हाँ, हाँ। मिले तो है बाबू तो बताई कि तोहरो संस्कार एकदम डमाडोल होइ गया है। अरे नहीं महाराज, राज हम पैरों आपको अपने मुड़वा छू लेते हैं, हमसे गलती होइ गई, अब जनते है इतना पढ़ा लिखा ना, ना समझदार ना, ना। ई पढ़े लिखे से ना होत बेटवा, ब्राह्मण घरे जन्म लेहे यहाँ, जानकारी होए के चाही सनातन धर्म के। तोहरे सब तो सनातन धर्म का डुबोइ देता है। अरे नहीं महाराज। अरे रील देखत है, दुनिया भर के बकतही देखत है, कहो रामायण वामायण ओमा देख लेवा करा। हाँ महाराज, रील तो देखी थी। रीले देखत है ना, यहर वहर देखत है, रामायण कबो देख्या? नहीं महाराज। रामायण देखे होते तो संस्कार अपने आप आ जाते। ओमा सनातन धर्म के बारे में सब कुछ बताए यहाँ, ओका देखे के चाही। दुनिया अपने धर्म में मरी जाती है, लेकिन हमारे सनातन धर्म, तोहरे सब ऐसा लड़का हाँ जौन सनातन धर्म भूल गया। तोहरे सब इज्जत सम्मान बिल्कुल ताक भ धइ देहे यहाँ। अरे रील देखबे करत है, ओमा दुनिया भरे के जौन है भागवत सुनाए जात है, ईश्वर के बारे में बतावा जात है, एका सब देखे के चाही। भागवत वागवत सुन लेवा करा, भागवत चलाए लेवा करा मोबाइल पे, एक आध घंटा मोबाइल पे भागवत देखा करा। अरे नहीं महाराज, अब एक आध घंटा का, 1 घंटा के बजाय हम 3 घंटा भागवत सुनब, देखब, समझब। अरे, ई तो और अति उत्तम है। देखबे तो और आगे बढ़बे। ठीक है महाराज, चलते, पालागी। सारे तोरे कभो बुद्धि न होए। 1 घंटा तुहें अबे प्रवचन सुनायन है, लेकिन तोरे समझ में आए ना। तू 3 घंटा ना है, 6 घंटा भागवत सुन लेबे ना, कबो तोर सद्बुद्धि आए ना। कहे रहेन है नीचे गोड़ धरे का, तो तू गांठी गोड़ धरता, गांठी गोड़ धरे आशीर्वाद ना मिलता है। अरे नहीं महाराज, गलती होइ गई, पैर छू लेते, अब धीरे धीरे ध्यान देवे। जा, भगवान तुम्हें सद्बुद्धि दे, कल्याण करें। महाराज प्रणाम। भैया, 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 और जजमान? ठीक है। कहाँ आए? अरे, लड़के हैं आजकल, इनका कोनो संस्कार के पते ना, ना। बतावा, गांठी पे गोड़ धरता, यहाँ गोड़ धरे के जगह आटई। सही कहा था। हैं? एक जने तोरे भैकरा आए यहाँ परदेस से, उनसे हम कहेन कि कहाँ हाँ तोरे भैया, कहा था केहू आए ना, जा यहाँ से। हाँ? बताओ। वो तो बहुत अलबी तलबी भूकत है। अरे भैया, मार अंग्रेजी, चार दिन परदेस का चला गए, वो अंग्रेजी भूक गए, डांटन डपटन का, जा भैया के बुला के लेके आवा। सही करिया। जानता है? सावन चलता है, महाराज दर्शन दिए। बतावा, तोरे सब इतनी इज्जत करत है, इतना सम्मान करत है, ये सब चार रोज परदेस चला गए, भुलाइ गए, अपन सनातन धर्म में भुलाइ गया। अरे, वो हमरो ऐसन अलबी तलबी बोलत है। बतावा। अरे महाराज, पैरवा वैरवा छुईस कि नाय? अरे जजमान, रहा देता पैर वैर छुई के, उनका हम आशीर्वाद ऐसे दे दे ही। अरे रुको, बुलावत ही। अरे बुलावा ना महाराज, रहा दे, उनका जाए दिया। अरे आशीर्वाद दे दिया, जानता है, नाराज न हुआ, बुलावत ही। ए मंगरुआ! का बा इतना चिल्लाता हो? अरे अपन उपरहित आए हैं। अरे तो का करी, उतारी आरती? कहे रहन जजमान, रहे दे इनका बुलावे के, परदेस से आए हैं ये। अरे तो गोड़े ओड़े गिरबिया, बाबू हरे कितना इज्जत सम्मान देत रहे हैं, अपन उपरहित हैं। अब चार दिन में जब पैसा खत्म हो जाए ना, तो गली गली बिलबिलाब्या फिर। का करे बिलबिलाब, कमाए भाग जाब। देख लिया अब। मतलब संस्कार हाथे में न लइहें, कमाए भले चला जइहें, दूसरे के नौकरी कै लिहें, लेकिन संस्कार न छोड़िहें आपन। पैसवा है जेबिया में ना महाराज। तबे तो संस्कारवा उछल के आवत बा अगवा। अंग्रेजी बुके यहाँ है। खत्म होइ जाए ना तो संस्कार सब आई जाए यहीं। फिर बिलबिलाब शुरू करिहें गली गली कि भैया द्या 500 तो जाई भाड़ा। कितना कमात भैया? 12,500। देखिया? ये 12,500 में ई गर्मी है। बतावा, अब कहूँ कंचप ज्यादा कमात होते तो हम जानते कि वहीं भगाए दे होते हमका। बतावा, जे आदमी आपन उपरेहित न चीन्हे। इज्जतो करे सीख लिया। अरे तो अब बचपन में रहेन हम, इनका देखे रहेन, अब जवानी में देखेन के ना पावत ही तो कैसे पहचानब हम? कहो तो अब याद आई, हमरे पापा जौन पुजवा करावत रहे, नहीं महाराज रहेन का? उपरेहित ना है अपन ये। हाँ, समझ गए महाराज। अरे महाराज, गलती हो जा, जानता है, थोड़ बहुत। चला, भगवान के लाख लाख शुक्र है, कम से कम चीन्ह तो लेहे। जानत ना ना महाराज, थोड़ा बहुत यारी वारी रहा तो दीक्षा दिमकवा यही बिना बहुत जिम्मेदारी है। बेटवा हो, चाहे परदेस रहा, चाहे विदेश रहा, लेकिन आपन संस्कार और सनातन धर्म भूले के नाय चाही कभो। नाही महाराज, सही कहा था, थोड़ा गलती होइ गए। ई तो हम आयन है, सावन के महीना चलत रहा, भोले बाबा के दिन आटे, हम कहा बताए दी तू का सका पूजा पाठ थोड़के सावधानी बरतत जाया, जानता है, भगवान करे भोले बाबा और तोरे सब आगे बढ़ा, यही ताई हम आए रहेन है। अरे महाराज, का बताई, जानता है, हमरे दिमकवा पे इतना टेंशन रहा, दिमकवा उमकवा सब काम ना करत रहा थे, का कैसे का बोल जाई है। बेटवा, ऐसा है कि दिमाग जो ज्यादा हैंग करे लागे तो है ना, तो कहूँ भागवत होत रहे ना, मोबाइल में आजकल आवत है, चलाए के 1-2 घंटा देख लेबा, मन का बड़ा शांति मिले, जानता है, यही में शांति है। एक दिन देख के देखा कितना शांति मिलत तुहे। नाही महाराज, भागवत आपसे सुनब एक आध 2 घंटा, मोबाइल में ऐसो रील चलत रहत, ऐसे बढ़िया हम भागवत बजा के सुन लेब। हम कहा थे बहुत अच्छा लागत है। फालतू रील देखे से अच्छा है कि सनातन धर्म का बढ़िया देखा, आए पाओ तो ओका देखा, भागवत सुना। हाँ, सही कहा था महाराज, हम सब समझ गए ना, आज जाग गए ना, आज से सब मन लागे। अब अंग्रेजी ना बोलिहैं हुआँ। अब ना अंग्रेजी बोलिहैं, बहुत समझाए देहे, इनका ज्ञान आइगा, अब परेशान ना हुआ। चलता है महाराज, जाई थोड़ा काम है। जा, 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 जा। भैया, भैया, आनंद रहा, माता रानी कल्याण करें, सब समझ गए। अरे, इनके बुद्धि सुधार दे, जान ले कि ये कभो मिला ना रहे हमका, ना अब ले कहिए सुधर गए होते, सब उतर गई गर्मी परदेस से। ना, ये पे पैसवा धरे है। वो गर्मियाँ उतर गई, इतना प्रवचनो उनका सुनाए, सारी गर्मी उनके उतर गए। परेशान ना हो, अब ढंग से तू से बात करिए। अब भैया कह के बोलाइए, तुम्हें देख लिया चाहे। अरे, कुछ पानी वानी ले आइस पिए हुए कि ना? अरे, रहे दे महाराज, पानी वानी हम पी लेहन, उनके पानी पानी वानी ले आवत है, पी ले। अरे नहीं, परेशान ना हो, बस इहे बतावे आए रहे ना, अब चलते ही हम, हैं? और पानिया पी लेते। नहीं, बस ठीक है, फिर कबो आओ तो पानी वानी पिया जाए। चला, ठीक है, जा फिर। कल्याण हुए, कल्याण हुए। आशीर्वाद दे रहा। भोले बाबा कल्याण करें। श्री राधे, राधे राधे। रेडी। कहो राजू, जब तू हम तोका भेजेन हुआँ से, तो तू हमका काहे बोला ले, हाँ? आए बोला ले, एकरे मारा तोहरे कुछ बुद्धि आई जाए। अरे राजू, हमरे बुद्धि ना ना। आए अड़ी तड़ी बोलत हा, जब से कमाए का आए हा, चार पैसा का जनी का कमाए ले हा, त अंग्रेजी भूखे लाग गया। यही ना देख पावत हा कि वे महाराज हैं हमारे उपरेहित हैं, उन्हीं से अंग्रेजी झोंके यहाँ तू।